पापा, एकदम कुंभकर्ण होइ जइहैं। उठबिया, कहाँ जात हा? अउर फाट परत हा, नाहीं देखात है, का आँखिन नाहीं खुलत है। का हुआ, दिमाग खराब करे है, समझा दिया, रात के नाच देख लिया है, आँख ना खुलत है, दिमाग खराब किया है। या मोबाइलियो दबा देता है, वही फूट जाता है। का भा बतावा? उठबे कि जौना सौते रहबे, हुआँ चले कहा जौना मूर्तिया कले, जौना मूर्ति स्थापित करे कहा गणेश जी के, अबे तू सौते यहाँ। हाँ हो, मूर्ति का तो भुलाइन के रहे, सही से चला याद दिला दू, हम सोई के रहे, बात कल ही नाच देखे रहे, अँखिए खुलत ना रही। तोहरे ऐसे भुलाई जात है, कतो देवी देवता के मनई भुलाई जात है। चला, ज्यादा टाइम ना लागे है, यहीं से तो लेके आ ढेमा से, कितनी देर लागे? हियाँ से? का भा? हियाँ कहाँ से लेब्या? अरे ढेमा मूर्ति मिलत है। इतनी बड़ी बड़ी मूर्ति ना चाही। तब? बड़वार मूर्ति चाही। बड़वार मिले हुए, एक दादा है मड़ई छाए यहाँ वो खेतवा में। हाँ। मूर्ति बनावत है ना, बने के तुरंते बेच के ताजा ताजा देत है। गरह देखे रहे का तू? तब तो हम जा ढिलवाही के है ना ला ले होई। मुला तब इतना ढिलवाही जिन करा, राते आता रहा, सबेरे के जरूरत यह है, सबेरे कल उनका जौन अटे दिन स्थापित करे का है कि। मसा काटत हवा ससुर आवत। मसा माछी कटबे करिहे, बिजली सिजली है ना, ना तबो तोहरे का जानी केतनी अंगुआई आवत। चला, चला जौन अटे जल्दी। अच्छा, उठा। उ पैंटो पहन ले चली। पैंटवा का होए, पहिने तो वहाँ कपड़ा इतना नीक। नहीं, पैंट पहन ली, अब जान दिया, यहीं ढेमा कितना चिन्हारू बाटे हमारे सब, सब यार दोस्त सब कहीं कावा पहन के आए हैं, चड्ढी चड्ढी। अच्छा चला, जौन पहिने था पहिने, हम तैयार अही एकदम, हम ई बेरा कहे तैयार हो जाई तो जगाई तोहका। नहीं, बस 1 मिनट रुका है, हम कपड़ा पहनी, बस चलत ही तुरंत है। चला ठीक है, हम चलते ही, हम वहीं निमिया तरफ रहा, जल्दी आवा, साइकिल गाड़ी जौन लेके आवत हो। आ गया, चला। का भा, का करी, का भैया हरे फोनवा करी कि बाद में देखे के बाद करब फोनवा? हम तो कहत है बहिनी, बन बटोर जिन करा, बहिनी खरीद लेबे, अबे मोलो भाव करब। अच्छा। ओकर बाद बोला ले, आज जिन चार सौ जने। हाँ, सही बात आटे, का करबे अब बहिनी ना? हाँ, ठीक है। चला। चली? हाँ, का कट कट करता है ये? ना, असल बात है, वायरिंग। वायरिंग फूट गए है। अरे, छर्रा कटोरिया का बात है। अच्छा। फूट गया है। तो गड़िया लेके चला होते। गड़िया रहा गया। हाँ। साइकिल चला और जाए रहे, जन ई बाइन सब। देवी देवता के चीज या हो, ऐसे भल भिन से सस्ते महंगे देइहे, उसी मतलब ना है ना, महंग देइहे तबो लई लेब, सहत देइहे तबो जैसे देइहे। ले तो बचबे करे, ले तो। हाँ, देवी देवता के चीजे में सहत महंग ना देखा जात। चल। भंगिया धतूर ली हई चीखनी, अपना सेवा कवा के बाबा ये तो भीख दी। बाबा मजबूरी। हाँ भाई, फिर मूर्तियों देखे में कुछ समय लागे। भोकवा बाजी तुम्हारे में बतला चला बस। तू बैठी है, बस बैठी रह। चल। तो पहुँच गया है, कहाँ दुकानिया बा? तुम्हें क्या चाहिए? तीन चीज। गाड़ी वाड़ी। एगो नारी, एगो गाड़ी, नोट छाप के नहीं मिलत है। का भाई, मूर्तियाँ मिलती है कि ना हो? का भैया? मूर्तियाँ मिलती है कि ना, कहते हैं? यार भैया, बिचात तो बहुत है, 6 बजे बैठे हैं, मैं नंबर नहीं आवता है। अब ले आ, सबेरे के बैठन के नंबर है ना, एक जने ओलर के सोवत, हाँ भाई, कौनी जून मिले फिर? तो फिर ये कहत रहे ना, ये बिचात मूर्ति बहुत भीड़ रहा, लेकिन का करी, अब तनिक आँख लग के रात के यार नाच देख ले रहे यार, राजू नहीं के, तनिक आँख लग के सो गए है। अरे के सबेरे जूड़े में आए होता के जाना बेता मिलिन गे होता है। चला आओ, चली देखी लेना जाके। नहीं आया है। चल ठीक है, जाते देखे का पता पाइन जाई। हाँ, जा देखे। बैठे, चली, चली। बैठी? हाँ, इनसे अब फोन में व्यस्त हम तो चली ले ली। चला, चला। आए जब पहुँचिन गया, का बैठी, पैदल चली, चली। इहे रास्ता कहत है? हाँ, तो उधर ही। ई का हमार रास्ता? अरे, गिरत ना है, लागत ना है। आई लाग ना गिरे, इतना तेज बताओ, दिया लगबे नहीं करे। आए भैया, यहाँ मूर्ति ले आई, देखा ना, गणेश भगवान के दुआ से कुछ होए ना बस। कुछ न होए, जहाँ गणेश भगवान की शक्ति है, कुछ न होए, लेकिन तोका आराम से कूदे के चाहिए, ऐसे कूदे के चाहिए कि झोंक दे, हम लोग पर गिर पड़ी साइकिल ये। आए, हम तो आराम से कूदे हैं, लेकिन का करी, अब तू गिरिन गया, हियाँ जंगलवा में मूर्ति मिलत है। अरे, 12 महीने रस्तो ना चलता है, जौनी समय मूर्ति बिकाए के रहा तबे, माता जब दुर्गा पूजा आवत तब खुलत है ई रास्ता। अच्छा। गणेश चौथा पे। आए भैया या चला, पैदल आओ, पहुँचे वाला ही, आओ। चला, ठीक है, चला। आओ, ये जान ले। ये खड़ी कर दी। पहुँच गया? हाँ। हाँ हो, मूर्तिया ढेर देखात है ना? लेकिन लेकिन पेंट ओंट नाय भा है काई? अरे त अपने मन के छाँटा ना, चाहे जौन ले आ, बहुत मूर्ति है देखत हा, आवा। हाँ, जौन पेंट भा होए उहे लेब ना। चला, आवा, आवा। हाँ, चल। अरे, माँ गोड़वा पकड़ ले यार, तू समझ। हम कहा था गोड़वा पकड़ ले, मेहरारू होके डाँकी गए, तू मनसेधू होके फाट पड़ता है, तोहरे तो और ना है। चल, जो गोड़वा पकड़िए, भाई, अड़िए टूट जात है। ई तो शुक्र मनावा, गणेश भगवान के दुआ से आज बचा खोचा कुछ न होई, जब हम नहीं बरे आए तो चला। अरे चप्पलवा तो उतार दा, देवी देवता के लगे चलता है। भुलाई गए, भगवान से गलती माफ ले तो मांग लेते ही। हाँ। चला, देख ले, देख ले कुल। मूर्ति ना देख ले। अरे, हाँ, जौन निकवास देखाए, उहे लेहा गणेश भगवान के रच के बढ़िया रहे। अब देख ले, तो नहीं बे, तो कल ये क्या यही हम। हाँ, चलो। चला, हमका है बा, उहे बढ़िया देखात बाटे। आवा देखी तब। सही है। एक ही आवा। ये आ जात है, का करी? तो ये लेबू? नहीं गणेश जी के लेबू, ये वाला? ये सब कलाकार हैं, हमका जनाता है लाग हैं। हाँ, मूर्तिकार हैं हम सब। हाँ, मूर्तिकार हैं। मेन मालिक के है हमें भैया? वाह, बाटन मेन मालिक। भैया मूर्तिकार आवा हो। का हो? देखा ये मूर्ति है कि भाई रेट वेट बतावा यार, ये लेके आप जानता है कल स्थापित करे क्या है? हाँ। हाँ। मिल जाए, काहे ना मिल जाए? मिल जाए? हाँ। हमका यही सबसे बढ़िया मूर्ति बा एकदम। कल ले जाबे? एक रेटो हाई फाई है, यो ध्यान दे रहो। अरे पहले यार, ये सब हम मोल भाव करब, तू सबे जैसे लागत है कमीशन पे आए के काम करत है यार। मूर्तिकार, तू कैसे कैसे मनई रखे है? अरे यार, सब सही मनई है, हमारे चेला है ना, सब ठीक है, अच्छा, मतलब भरोसे हम काम लेते हैं। हाँ, चढ़ाए है इनका सबे का। तो बतावा कुछ रेट ओट। एक रेट मान ला 10,000 से कम ना पड़े। 10,000? कायदे से बनावा, बतावा जो ना। ले जा, 2 महीने से हम झूठा ही काम करते, ठीक है? मनई लगाई लेबर, इन्हों सबका पैसा दीत है। तो 2 महीने दिहाड़िया मन से ले ले यहाँ का तू? एक रेट हो उतना है। और फिर पेंटो सेंटो ना चाहिए। अरे कौनो बात ना ना, मेहनत करके रात भर में करवाए देइहें भियान, हमका तोका चाही। और ऐसी बढ़िया मूर्ति हमका पंडाल में मूर्तिकार कौनो मूर्ति ना बनाए बा, सबसे बढ़िया मूर्ति इहे बा। लइ जावा तो देखइयो मनई कहिए कि हाँ, जौना ठेकेदार बड़ी बढ़िया मूर्ति ले आए हैं, हमरो तोहरो नाम होई। हाँ, होए तो कहा तो सही है। देवी देवता के चीज आ, एमे कीच काच ना करा। और तोका गणेश भगवान एक दुगुना देइहें, चौगुना देइहें। अरे तो इन्हीं से कह दी कि जाने नहीं, तनी मान जाए, नहीं दुगुना दे दे भगवान, तो हम बतला दे, तू बोला जी। मूर्तिकार भैया। बताओ हो। अरे कहा दे यार, कुछ कम कर दे यार। और भगवान के मूर्ति अटे यार, कह जान तो ओका भगवान और कमवइहें। अरे यार, वो बात ठीक है, मगर अब जान ले तो कंसेशन का तोका बताए ही कि अब बेसी कम तो ना हो पाए, जान ले। एके मतलब तू भी हमसे बिना कहन तू कंसेशन कर दिया पहले न। हम आपे सब कंसेशन के बताई थी तनी, जना कि तो कम ज्यादा लागे, आपे तू बता। हमार बात सुना, तू पगलाई गया है का? बार बार कंसेशन करवावत है। हमका कंसेशन न चाहिए, इनके आशीर्वाद से हमार भंडार भगवान भरे रहिए, गणेश भगवान। चलो ठीक है। बार बार पैसा वाली बात ना करा, गुटखा खा लेबा नाही, और देवी देवता खातिर जौन आटा तोका पैसा ज्यादा लागत तो बा। भियान कै बजे पहुँचावत है मूर्ति है? भियान मान ला शाम के बैठोगे तू? हाँ। मान लो 12-1 बजे तू आवा। हाँ, 12-1 बजे आई? हाँ। अब आओ, वो जिनकर मनई मिलता ना, ले जाए। अरे यार, हम ना पहुँचा पाओ भैया, तो खुदे ले जाए पड़े यार, हमरे पास इतना काम है, देखता है। चुप रहा। वही भड़वा रहे फिर। इनका अरे हम काहे देब यार? इनका तू कहा दे, हम डीजे बाजा के साथ आउब, हम अपने गणेश जी के लई जाए। ठीक है। हाँ। यार, मेहरारू कबो मूर्ति उर्ति लगवाए है कि नहीं? लगवाए है, लेकिन जा तो उतना रहे, कुल मिला के नहीं ज्यादा गुआ थी, नहीं अपने करत ही यार। भैया हो, एक अभव लगवावत ना रहन, मुला हमइन जब से आए पूजा पाठ करे लागे, देवी देवता का ज्यादा मान सम्मान करी थी। हाँ, हाँ, होई हाँ, देवी देवता हमरे लिए सबसे बड़ा है। हम देवी देवता के बहुत पूजी थी, यही बरे हमार इच्छा है। ठीक है, देखा भैया, तनी फिर देखा, पैसा वैसे कम ना करा, तो पेंट उंट खूब बढ़िया से करे आए। अरे, एको पैसा के तो कमी ना लागे, अगर हियाँ से ले जाबे, जब वहीं जैसे देखा था, कल बेस ना रहे। चला ठीक है, फिर तोका बयाना दे दिए भाई, पूरा देत ना रे, मूर्ति के ले जा, तो ले ले। हाँ, तो बयाना तो वहीं देन के पड़ जी तोका। सजावट एक फुल होए चाहिए। सजावट ऐसे कह दे कि तू देखबू, कहबू, हाँ, सजाए हैं। कौनो कमी ना रहे चाहिए। केथा के निभाना है यार, महीना अरे यार, हमारे चेला है ना, देखा था। का तोका पैसवा देबे ते देख लेंगे तो ठीक है का? अरे तो का भाई, देखा था का, छोड़ लेता का, तो बिना तोरे दे हम लेब ना, ठीक है? तो बयाना तोका दे जाते ही। हाँ। ठीक है, या 400 दे देते ही, हैं? ठीक है। 400 ही बयाना यार। का लिबिर लिबिर करता है, आगे पैसे आँखी ना देखे, तू ले। बयाना जिन द्या। हाँ। 101 रुपया बयाना द्या, सुबह यहाँ आना जात है। अच्छा, चलो ठीक है, हम जनता हूँ ना रहे हैं। ई बरे कही थी सब सीख ल्या, देवी देवता तो सब दे देता ही, 1 रुपयो जब ले तो हम लगा के दे दी। अब हम 1 रुपयो ना। रुपया ना है ना। अरे यार, हमका बताए होते, हम 1 रुपया ना लेके आए तू। 1 रुपयो ना रखे, खुल्लवा ना, नोटिया मजे के ले ही। चला, लग गया, 1 रुपयो लगा भैया, जो ना ओकरे खातिर गणेश जी से क्षमा चाहत ही हम। 1 रुपया ना, ना कौनो बात ना ना, लेकिन 101 रुपया हमरे तरफ से गणेश जी के। चलते ही गणेश जी, आप ही हैं मेरे हियाँ। आपको दर्शन ले। हम फोटो खिंचाओ गणेश जी के साथ। ठीक है, बिल्कुल खिंचाए ले। हाँ, मूर्ति बदले के ना चाहिए। अरे बदले ना, जैसे देख जाती वैसे नहीं है मूर्ति तो बाबू। रुक जा, हम फोटो खींच लेते हैं। खींच ले, खड़ी रह। खींचा। ना, ऐसे बे। खड़ा हो जी, का पकड़ ली इस तरह? तू का खड़े खड़ा हो गया? तू का करे बता? हमरे जहिया बस ठीक है एकदम। ठीक है। हाँ, एकदम बढ़िया फोटो है, चला। देख ले, नहीं बाद में कहना है, कहे कि नहीं गड़बड़ है। नहीं। ना, ये फोटो खींच ले जाते तो गड़बड़ है। अब भाई सिंपल ले जाते, एक पेंटिंग करके दे, हाँ। अरे एकदम पहना ओढ़ा के सब कुछ करके तो दे, टेंशन नहीं। अबे ई गड़बड़ नहीं ने, लेकिन एक सजावट अच्छा करे तबे तो हमें इनका गणेश जी। अरे रात से ना बनावते, बहुत दिन से बनावते, ठीक है। नाम सुने तब आए ही, नहीं तो का बहुत चला जाए तंते अंते, लेकिन हाँ, वो बात तो है, ठीक है। तोरे बाबा रात में कहाँ गए? यार, वो घरे यहाँ सब जिम्मेदारी हमरे ऊपर दे यहाँ, हम बनाई तो बस खाली उनसे कुछ पूछ ली, जैसे ना मालूम रहा तो पूछ ली थे, नहीं तो हम सब कही, हम बनाई, हम बेची, हम सब करी थे। रात में ना। कलाकार बड़ा बढ़िया दिखाता है। अरे, अब उन्हीं तो लड़के बच्चे हैं, सीख ले यहाँ सब और का। काहे से कि देखा, जितनी मूर्ति बनाए हैं, सब नंबर एक का मूर्ति बाटी, जितनी मूर्ति पंडाल चलो, ठीक है। सब बड़ा बढ़िया मूर्ति है। ठीक है, हो ऐसे और जगह हम कह देबे यार, मतलब बढ़ के पर्दे में बेचबे ना, तो तोको कमवाओ खूब। अरे, दिक्कत ना ले यार। चला, चला, फिर चलते भी हैं, चलते हैं, देर होता है। ठीक है, चला। फिर अब कल आए। टाइम से आ जाए, बस के जान ला, 12 बजे आ जाए। 12 बजे आधा घंटा। समय से मूर्ति हमका मिल जाए चाहिए। अरे, हम 12 बजे तू आ जाबू तो एकदम कंप्लीट मिलेगा। ठीक है। भैया, नमस्ते। ठीक है। चलते भाई, जय राम। जय राम, जय। चलो, आप एक काम करते हैं। आओ भैया। हो गया काम हमार भाई। अरे, बात आ काम हो गया? और का? जानत रहे तू मेहरारू लिया के आया था, काम हो गया। तो जानते रहे तू काहे ना लिया के आया हमका? अब हम जाते हैं पे मेहरारू लिया के आवे। लिया के आओ, तो सवेरे से बैठा है, एक तो ना लाग। ना लिया आया हुआ तो ऐसे बैठा ही रहा बे। भूख लागत है, मैं तेरा नंबर नहीं आवता है। हम तो गए हाथ गोड़ जोड़े, हम कहे भैया हमार जौना नंबर जल्दी लगाए दे। आ जना जौना हमका दे देहन। और देहन 100 रुपये बहना तो चला होते, का करिए, बिहान तो लग जाए। जाते पे मेहरारू लिया का आवे, जब हाथ गोड़ जोड़े तब तो नहीं मिल जाए। हाँ। मेहरारू लोग तो दे दिए। चला ठीक है, चला हो गया। चली हम तू। चल। भाई, खड़ू हो गया।